यार, तो ना बताओ। दिन रात खाली दरुवे पियत रहत है, एकरे अलावा और कोनो काम बा कि नाही? अब पतोहू फालतू बात ना करा, हम तोसे पैसा मांग के दारू पियत बाटी? हम कमाइत है, खटित है, तब पियत बाटी। खटित है तब पियत बाटी, एकरे अलावा और कोनो काम नाही ना? घर में दू दू ठी पतोहू बाटिन, बेटवा हन, घर में खर्चा बाटे दुनिया भरे के, दारू पिए के कौन जरूरत है तोहका? ए, पतोहू बाटिन हमरे भरोसे आई बाटिन ना, अपने महतारी बाप से फोन लगाए के मंगाई ले पैसा, नहीं अपने मनसेधू साने से मांग ले पैसा, हम 1 रुपया न देबै। अच्छा बड़का आइया, जिंदगी भर नैहरन वाले करही का? अगर नैहरन वाले जिंदगी भर करे के रहा ना, तो का करे तोहरे हियाँ हमें बिह दिहिन हियाँ? अच्छा बतावा, केथक नाते हम तोहरे महतारी दहेज नाहीं लेहा, जौने तहार खर्चा खोराकी हम एक न उठाई, तहार महतारी बाप उठाए पूरा। हाँ, घंटा उठाई हमार महतारी बाप हमार खर्चा खोराकी, समझा? त नाही का हम उठाओ, हमार बाप उठाई? हाँ, तू ही न उठाउबा। तोरे हियाँ आई है, तोहार फर्ज है उठावे के। उ सब छोड़ा, ई बतावा, जौन है खाना का बने? घर में ना दाल है, ना चाउर है, ना पिसान है, राशन कुछ नहीं बा। दारू के जा चाय बनाई दे, सब पी लेही। का? दारू के चाय बनाई दे, सब पी लेही। दारू के चाय तू ही नहीं चौका जाने कि नहीं, भैंसियन की नहीं। और ढेर के जिन बोला करा, नहीं मार देब ना फाटिन जाबा। देखा पतोहू, अपने ससुर से कायदे में बात करू त फायदे में रहबू, नहीं पीट पाट के घर से बाहर निकाल देबै। काहे तुमका पीट देबे त हम तोसे पिटवाई लेब ना, हमरे हाथ गोड़ भगवान देहे नाई बाटेन। और का पिटवाई लेबू तू? ना, हम ना पीट पाउब ना, अपने बेटवा सारे दारू पियाउब, तब तोहे पिटवाउब। तोहार बेटवा ना तोर तरह बेवड़ा छिनरा नाई ना, समझा, दारू को गांजा शराब नहीं पीतेन। इहे सारे कमी बाटे, लागत बा कबो कबो शंका होते, उ हमार बेटवा ना होई। अगर हमरी के नाई दारू पियत होते, तब ऐसा हमार बेटवा रहते। हाँ, कौन भरोसा अब तोहरे बेटवा या केहू और के बेटवा, के जाने? हमहू के अपने मेहरारू के ऊपर कबो कबो शंका होत है, लेकिन हम दारू के नशा में सब भुलाई जाइत है। सब भुलाई जाइत है। उ सब छोड़ा, हम जाब काल नैहरे जाने, हमरे बहिनी के बियाह पड़ा बाटे, हमें 10,000 रुपया दे दे, ओकरे बरे ना एक ठी मंगलसूत्र बनवा के ले जाए के है। मंगलसूत्र? हाँ। हमरे बिटिया के त कबहूँ कुछ बनवाए के नाहीं दिहू। एक बात सुन ल पतोहू, हमरे लगे न 10,000 न 5,000, एक फूटी कौड़ी नाहीं हमरे जेबा में। एक फूटी कौड़ी नाहीं तोहरे जेबा में। उही छोटकी पतोहू के ना, हमें लागत है पटाई फंसाई ले बाटा। जेतना कुछ होए ना उही करबा। हमें बरा जैसे तोरे पास कुछ हइये ना, नु छुन्नी छाई लेथे, कुछ भी रहे तौ। पतोहू देखा, झूठ ना बोला, हम ना तोहका मानी ना छोटकी पतोहू के मानी, हम कौनो के नाहीं मानित, हम केवल दारू के नशा में अपने चूर रहित है। हाँ, चूर रहत है ना, तो ये मरा नहीं पूरा दरुए पिया जिंदगी भर, समझा कि नाहीं? और कुछ खाए पिए के तोहे मिले ना। ओए, फालतू बात नहीं, चल निकल। चल निकल, चल निकल। वहीं अपने माई बहनी से बतिया, हमसे जिन बतिया, समझा? पुराने जमाना के पतोहू न होई कि जो नाहीं हम जुलुम सहबै। ई हचक देब ना, दरही निपुर जियब। मतलब नया जमाना कहो तो अपने ससुर के पटक के मारबू तू? पटक के का, घेर्राई के मारब, जाने? गाँव वाले के बोलाए के हम तहार सारा करतूत बताई देबे कि देखा अपने बुढ़वा के मारत बटई। गाँव वाले सब जानत हैं कि झरोखन कैसे बाटन, कितना छिनरा, कितना दारूबाज बाटे। अच्छा कुल छोड़ा, जा देखा दाल भात चोखा और भुजिया बने तो। चार चूल्ही का आग बना दे, भूत चाप के निपुर जाया। त तू का करबू, हैं? इनका देखा, बड़की लड़ाकू विमान भइन, घरे में होए चाहे कुछ न होए, हम दारू पिए मस्त रहब, राजा वाला रोल रहे। बाबू, काउ करता है? का पतोहू? काउ करता है? अब पतोहू टॉनिक पियत बाटी, का तू पीबू? बाबू, तोसे एक बात कही। एक ना, दू ना, 10 ठे कहा। गुस्साबत ना? अरे पतोहू, तोहरे बात भला हम गुस्साबै? बतावा कौन बात है, बतावा। हमका जाए के रहन ब्यूटी पार्लर में। Duty parlour? Beauty parlour में। हाँ, हाँ, बताओ, बताओ, बताओ का चाहिए? 10,000 रुपये दे बाबू। 10,000? हाँ। 10,000 में एक काम हो जाए? बाबू, ढेर बाटे का? हमरे लगे बहुत रुपये बा, जितना तोहका चाही उतना हम दे दे, बतावा। बाबू, 30,000 लागे, दे देता ना। 30,000? हाँ। 10,000 अबहिनी ले ले, 20,000 संझा जुगाड़ कइ देब, हाँ। ठीक बा बाबू, दे दे। तोरे जैसन बाबू गाँव केहू के नाई है। लेकिन पतोहू, तू हमार सेवा पानी बराबर करे रहा करा, जानत बाटू, गोड़ ओड़ मीज देवा करा, हाँ। ठीक बाटे बाबू, दा जल्दी पैसवा, जाई। रुक जा, रुक जा, रुक जा। बाबू, तू कितना अच्छा है ना। अरे, हम केवल तुहिन के मानित है, तुहिन हमार प्यारी दुलारी पतोहू, जौन बड़की में ना बहुत कंकाइन बा, बहुत लड़त है। बाबू बहुत हरामी बाटे, ओका जिन बताए तू हमें पैसा दे रहा। अरे, हम ओका कुछ न बताउब, लेकिन तहूँ जिन बताए, नहीं बहुत लड़े हैं। बाबू, का गिनत है, लावत है। अब ऐसा जो 20,000 दे दिया ना। हाँ, कम पड़े ते अपने बाबू के लिए फोन लगाए दे, हम भेजवा दे पैसा, हाँ? ठीक बाटे बाबू। बढ़िया ब्यूटी पार्लर कराओ। का छोटका, कहाँ जात हो? अरे दीदी, जात रहे पार्लर में। पार्लर में? हाँ। काउ कराए? अरे, काव करे पार्लर में, काव करे जात हन मनई? अरे, पार्लर में जात हन सजे धजे बरे, अपन चोंटी फोंटी करवाई बरे, हे जोन है, ए पर लिप्स उप्स उचरवाई बरे। हाँ, तो वही बदे जाते हैं, सोई ना जाते पार्लरवा में। अच्छा, निकुरिया के जोन बरवा बाहरे निकला, उचरवावे जाता हूँ ना? हाँ, वही जाते उचरवावे, तो हमेशा उल्टा सीधे बोलत रहत हूँ। अच्छा ई बतावा, तोरे पास इतना पैसा कहाँ से आई है? हमरे पास पैसा कमी कभो रहा कि आजे रे, हमरे पास पैसा आ जाते कतौ न कतौ से, जुगाड़ हम कई लेई। लेकिन कहाँ से आई जाते रस के हमहू के बताई दे। ना, तू हमार जायजा लेबू का? अब कहाँ से लेके आई थी, कहाँ से नहीं? देखा, हम बड़ी तोहर जेठान आई, हमार फर्ज बनथे, समझू, तोहर लेखा जोखा लेई बरे। ये देखा, हे लेखा जोखा हर एक चीज के, लेकिन पैसा वैसा के बारे में बिल्कुल नहीं। नाही त का करबू, मार देबू का हमका? ना, तू मार देबू का हम्मे? हम तोहे का करी मारी, बस सीधे सीधे बताई दे, पैसा पाऊ कहाँ से? हम कहे ना, हम जुगाड़ कर लेती कतौ से। अरे छोटकी, बताई दे ना, मतलब कहाँ से पैसवा पाए है? हमार मनसेधू देहे से। तोहर मनसेधू? हाँ। तोहर मनसेधू जो नहीं, अब एक ही महीना उनका परदेस गए भवा, तब से वो तोका पैसो भेज दे हैं? हाँ, तो भेजी ही ना। बताई देबू ना अगर तू, तो तोका एक ब्यूटी पार्लर में लई चलब ना, बहुत अच्छा ब्यूटी पार्लर बा और सस्ते दाम में अच्छा मेकअप कई देथिन, अच्छा सब कुछ कई देहिन। सही में? हाँ, तब का? बाबू देहन हमें पैसा। बाबू देहन है? हाँ। देखू बाबू नदीगाड़ू के, हम पैसा मांगे, बाबू हमें दई दे, हमें नाई देन। हमरे बहिनी के बियाह पड़ा रहन, ओकरे बारे मंगलसूत्र बनवा के लई जाइत, त कहे नाई बा, और कहे घर में कुछ राशन पानी नाई ना, त कहत हमरे पास पैसा ना, कुछ मंगाई ले, जा जौन मन चाहे तौन बनाई ले। जात यह ब्यूटी पार्लर। हाँ, तो और का? जा, जा ब्यूटी पार्लर जा। हाँ, जा। हाँ, जा ब्यूटी पार्लर। अब तोहका हम बताई थी, पहिले चलते अपने मनसेधुनी बहुरा के लगे, ओका बताऊ। उ नदीगाड़ा कभो हमार बात नाहीं मानत कि उनकर बाबू हमरे साथे ऐसे करत हिन। कहत हिन ना, हमार बाबू एक आँखी कभो करबे नाहीं करते, हमार बाबू सबके एक सम्मान मानत हिन, एक सम्मान प्यार देत हिन। इनका नदीगाड़ू देखी कहाँ बाटेन। केस तू हमेशा गुस्सा में रहत हो, एके बतावे? गुस्सा में न रही, तोहार पूजा करी कि आरती उतारी, का करता है हियाँ? हियाँ घास उपारत है, बतिये का है? हाँ, तू जिंदगी में घसिया उछरबे, एकरे अलावा कुछ कहीं ना सकते। और का करी बतावा? और का करी बतावा? बियाह शादी करे बाटे नदीगाड़ू, मेहरारू कौनो एक शौक ना पूरा कई पावत बाटेन, और जो ना एकर बाबू नदीगाड़ू भगवती गाड़ू नसपीटू बाटेन, इनसे कौनो चीज मांगा, बाबू हे चीज दे, बाबू हे चीज दे, बाबू काव बनाई, जा जौन मन चाहत तौन बनाई। अब बतावा, घरे में राशन पानी बा नाई, हम खाना पीना काव बनाई? हाँ, हमरे बहिनी के बियाह पड़ा है, हम कहे बाबू कुछ पैसा दे देता, मंगलसूत्र बनवा के ले जब, कहते जा नैहरे से मांग ला। अब बियाह तोर इहाँ भई, जाई नैहरे मांगई? बाबू हमरे पैसे के पेड़ हिलावत हन, जौन तोहका दे दे, पैसे लग जाए, जौन मन कहे तौन पहिने ओढ़े। हाँ, हाँ, नदीगाड़ू, तू जिंदगी में ना अपने बाबू के गुलामी करबा, अपने बाबू के साथे बियाह कैले होता, का करे हमरे साथे बियाह करे? हाँ। अरे, जब बाबू कमात धमात ना हन, त कहाँ से दे, एका बतौबू? जब तहार बाबू कमात धमात ना, यहाँ छोटकी कहाँ 10,000 रुपया दई देहन है? अरे, ऐसे कैसे मान ले बाबू 10,000 उनका दई देहन? हाँ, तू कभौ ना मनबा अपने बाबू के बात, कभौ ना मनबा। मेहरी के बात जो ना है, तोहे हमेशा खराब लागे। तोहार बाबू 10,000 रुपया देहन है, छोटकी से हम खुद पूछे, एकदम बहलाए फुसलाए पूछे, छोटका पैसा कहाँ पाओ? कहत ही हमें बाबू देन। तोहार बाबू नदीगाड़ू ना छोटकी के बहुत मानत हिन, हमहिन के का जाने काउ देख के जरत रहत हिन। चला पुछावा। हाँ, चला पुछाई देते। चला आवा, यही लागे फैसला हो जाए। का छोटकी, मोछा दाढ़ी बनवाई के आई गे? हाँ, आई गए। लेकिन अबे तोर मोछवा थोड़ थोड़ देखात बा। नहीं, ओका तू बने देबू का? हम का करे बने दे? पार्लर में गऊ हो तो हुआं बढ़िया से बनवाई ना पाऊ हो मोछा फोछा अपन। हाँ, तो बनवाए है ना, ज्यादा टोका जिन बता देते। समझो भाई, इतना कम पैसा मिला रहा ना, हमें भय नहीं कम। 10,000 रुपये तोका मिले रहन, उनमें भी कम रहन है, तोहर काम नाहीं होई पासे। कुछ नाहीं भवा है। बतावा ला, देखा था नदीगाड़ू, हमें 300 रुपये देते, हम पार्लर में जाए कुल काम करवाई ली। इनकरे पास 10,000 रुपये रहन ना, वो कम पड़ गवा। कहे छोटकी? का हुआ है? 10,000 रुपयो के देहेस है? तार बाप देहेस है। हमार बाप देहन है? हाँ। सही बताओ। हाँ ससुर जी, देहन, का करबा? कुछ नाहीं, बस ये पूछत रहे हैं। देख ले, हाँ। अच्छा, अच्छा, तोहरे पेट के पानी बिल्कुल ना पचते। आज के बाद तोका कौनो बात बतौबे ना, ढिंढोरा पीट दे पूरे गांव में। हमार बाबू हमका 10,000 रुपये देन, जा पूरे गांव में ढिंढोरा पीट दा। अरे पूरे गांव वाली कौन बात है? ये तो तोरे घरे परिवार के हन ना, तोर जेठऊ त हन। माइक मंगाई दे, माइक मंगाई दे, साउंड मंगाई दे। कम बोला रची, कम बोला, जानू कि नहीं? अब अपने मनसेधू कौनो बात घरे के ना बताई, कुल पचाई ले जाई, तोहरी तरह थोड़ी ना बाटे। बाबू कमाई कुल चापत या, ओकरे बाद में बोले के बाद ऊपर से सीने के बले लड़त या। हाँ, तोर कौनो बात पचबो करते पेटे में? ए, चुप रहो, पहले चल बाबू के लगे आओ। हाँ, चला तोका घरे बताई थी, आवा। आओ। हाँ, जा तू ना आए। हम कितना बोतल पी? का बाबू, इतने में पूरा हो जाए का और एक आध बोतल मंगाई? केस बेटवा, आज तू हमें भी बहुत मोहान है, तो बड़का दारू से नफरत करता। अच्छा, एक बताओ बाबू। हाँ। छोटकी के तू 10,000 रुपये देहा का? काऊ कहे? छोटकी के 10,000 रुपये देहा है? सारे हमरे जेबे में एक फूटी कौड़ी बटवन की, कहाँ से ओका दे दे 10,000 रुपया? छोटकी का झूठ बोले? हाँ, झूठ तो बोलबे करे। बताओ, हम कहाँ से दे दे पैसे? तोर मेहरारू सुबेरे मांगत रहे पैसे, होत हमरे लगे एक न दे देत। बाबू, ओका कुल ना जाने, तो ओका 10 देत, हमें 15,000 तू अब्बे दे ही लागे। अरे सारे, हमहू बतौबे कहाँ हम देहे, कवन सबूत बा, कवन गवाह बा? हे, हे। हाँ। ढेर के ना नेता जिन बना, जाने कि नाही? छोटकी के तू 10,000 रुपया देहा, उ गई पार्लर में अपन दाढ़ी मोछा बनवाई के आई। अउ हमका इतना इंपॉर्टेंट रहन पैसा देइ बरे, लेकिन हमका नाय देहा तू। आखिरकार बतावा, हमरे और छोटकी में अइसन कौन अंतर बाटे जौन ओका ज्यादा मानत, हमें कम? देखा बड़को, आलतू फालतू बात हमसे न करा। दारू से ज्यादा इंपॉर्टेंट हमें भी न तू बाटू, न छोटको बाटिन, न हमार बेटवा, न हमार मेहरारू। अच्छा। दारू, हमार मेहरारू। एक बात पूछी? हाँ। छोटकी के राखे यहाँ का? हाँ? अब फालतू बात ना है, समझाओ सारे अपने मेहरारू के। जब ऐसे करते यहाँ तो और का सोची? हे, हे, हियाँ आवा। या बाटिन पूछ ले, हे बाबू, पिया जिन, पहले पूछे। का रे छोटकी, हम तोहे कब पैसे देहे है? बाबू, हमें तो कब पैसा दिहा है? वो तमऊ कहत ही। हाँ। अबे रास्ते में का बोलू है? बाबू हमें 10,000 रुपये देहन है। झूठ बोलबू तब्बे तोहका बहुत मारा, हम बताई देते हैं। भैया, हे हमार मनसेधू बारे में एकर मतलब कुछ ना, तू चढ़ हमका मरबा। ए, का है? तनी कायदे में रहा जानू, हमरे मनसेधू के ऊपर चढ़ी जिन, जे खाई ना, ना उ जेठाउत है, और जो ना ऐसे घूंघट्टा खोले बाटू, हम सब जेठाउत के आगे जो ना कबो हियाँ से हियाँ तक ना आई करे। बच्चो लाज शरम बटबे ना किए। हाँ, हाँ, बन जा माई, बन जा। देखा बड़को, देखा, हमरे छोटकी पतोह के कुछ जिन बोला। हाँ। चाहो जौन करई, हाँ। चाहो पल्लू रखई, चाहो ना रखई। हम तो समझते ना बाटी तोहार छोटकी काउ चक्कर चलत बाटे। मनई बतावा काउ चलत बा। उहे दुन्नो जने आगे आगे पीछे पीछे चुप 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 के इलू इलू करत है और का? अरे हे दीदी, हे काट फेंक दे, मगर फालतू बात बोलबू। कम बोला समझू ना, बबरिया उचार के तोर हथवा में धई देब। हमार मनसेधू बारे में एकर मतलब ना होई कि तू सर हमका जौन नहीं तवन कहबू। नहीं तेरे बाबू तोका पैसा देतिन, हमका सके का करे पैसा ना देतिन, बोल का करे? बाबू ना पोरी पैसा दे। ए 10,000 रुपया देहन तोका ना। ए छोटकी, ए। हाँ बाबू। तै जहाँ करी तोर काम भग जाई। अरे बाबू, कौन काम बा? 20,000 रुपये कम पाई गया। हाँ? हम कहाँ तो पैसे दे रहे रे? झूठ बोलते ही। नहीं, नहीं, दुन्नो जने जतना जन है मिलके गुनी गांठ खेलता ना, कुल हमें पता बाटे, समझे? ए बाबू, ए, पैसे लावा, हम लिया के जाओ अपने मेहरारू बजारे। सारे हमरे लगे 1 रुपये ना आइबे, वही 10,000 रही, ए, छोटकी के ब्यूटी पार्लर जरूरत रही, दे दे। ओहे में 5,000 दिन होता, 5,000 हमें दे दिन होता। देख ले, हाँ, देख ले, है ना, कहत है ना, छोटकी के जो है 10,000 रुपये दे है। बाबू कहाँ पैसे दे रहा हमें? तै भुलाई गई, जब तै जात रही डगरिये में कही बाबू दे दे, मेकअप करावे के, पुट्टी प्लास्टर लगवावे के, 10,000 देना तो आई हम। तै भुलाई गई। बाबू, इतना तू झूठ बोला था? हाँ, झूठ ना बोला। और तू हमार बात कान खोल के सुनी ला। का? इनकरे तेरही से लइके, बरखी से लइके, हाँ। मरन से लइके, कफन से लइके, तेरही से लइके, अगर तू कहूँ रचकऊ अगर आगे पीछे गया, तो समझ ले हम फांसी लगाई के मर जाब। तू हमार मनसेधू, हम तार मेहरारू ना है। इनकर अगर लहासी ही सड़ जाए, लेकिन तोहका जो ना है घाटे लई जाए जरूरत ना है। छी, छी, छी। बाबू कसम, लाशी से हम बहुत ज्यादा डराई थी, हम तो ना कह पाए हैं। बाबू कसम, हम बाबू के साथे कतहु न जाब। अबे मरे नाई हम, लेकिन बेटवा पतोह पहले लात मारे लागन हमरे गाड़ी पे। देखा, देखा, जौने छोटकी के तू 10,000 रुपया दिया, वही छोटकी कहत या, "छी, छी, लाश गंधाते, हम तक रे डाँड़े ना जाब।" करे रे छोटकी, ए तई हमरे लगे नहीं उबी। नाही बाबू, देखा, पैसा अपने दरी बाटे और मरन जी के अपने दरी बाटे, समझ्या? मतलब पैसा तई कुल कर लेबी, हाँ? अब पैसा भी दारी बाबू गोड़ और मीजी लगी। अब जब पैसा पाई कहा तो बाबू के हम लगे ना जाब, बाबू छुअब ना। अगर पैसा ना देबे, नटाई में जेबे, एमे कौन दुई बात बाटे? नटाई दबा दे हैं। सब बात छोड़ते हुए भी हम फैसला लेत हई। हाँ। आज के बाद घर में अलगौझी होए, तू छोटकी एक रहबा, हम मेहरारू मनसेधू एक रहबा। ना, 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 दीदी, ना, ना। हम बाबू आलम ना रहबे। बाबू दारू पी पी आवत है, नखल तसला खात है। हम तो ना बने खिया बाबू, दीदी, हम तोहरे में रहबे। नहीं दीदी, हम तोहरे में रहबे। अच्छा, तोहन बताओ, तोहन के बा का, जो तोहन बंटवारा करबी? हमार पूरा है, हम दुन्नो जने के घरे से बहरे निकाल देबे। नई लड़की लेके आओ, ओसी बियाह करा। अरे बाप रे बाप, बुढ़ाई दाई जो ना चाम झूल गवा बाटे, नई लड़की से बियाह करी। सोचे यार, तोहका कुकुरो बिलार ना मिली, लड़की बुढ़िया तो बहुत दूर के बात। देखा बड़को, जेकरे लगे पैसा रहे, ओकरे लगे लड़की रहे। अब भाई तू दुजनी अपन बोरिया बिस्तरा उठावा और तहूँ सारे निकर हमरे घरे में से। ये हमार घर दुआर है, कहाँ जाई, हमें का बतावा? हे, तू जा इनके रखे, जा। ना, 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 ना। भैया समझावा अपन मेहरारू के। चुप रहा, चुप रहा। सही कहत बा। हमारा वो अंतिम फैसला सुन ला, जे हमार सेवा पानी करे, वही के नाम अपन पूरा जमीन लिखब। हाँ, हाँ, जरूरत ना हमें ना तो सेवा पानी करे। जो वो छोटकी सेवा पानी करे, वही के नामे सब कुछ कई दे। हाँ। ना, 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 हे दीदी, हम तोहरे गोड़वा गिरते, हम बाबू वाले में ना रहब, बाबू एक तसला खातिर के मने खियाई पाए। बैंकी में 10 लाख रुपये जमा करे बाटी अपने नाम। 10 लाख? हाँ। 10 लाख? बाबू 10 लाख रुपये जमा करे, हाँ? हाँ। तू का, हटा। हट। तोहार 10 लाख रुपया ना पे कुकुर उठाए के मूत दे, लेकिन जो ना तोहार बड़की पतोह पर हाथ तक ना लगाई, उही छोटकी के ज्यादा, उही के ले, उही के सब कुछ करा। हम मेहरारू मनसेधू आपन आराम से बनाउब खाब एक दरे, जम्मे। जा रोडे रोडे भीख मांगबा मेहरारू मनसेधू। निकरा हमरे घर में सब भाई। ए, चला तहसील में बाबू। तहसील में? हाँ, तहसील में चलबा। का बे? अब भाई। पतोहू हो, हाँ। तू हमार सेवा पानी 4-5 दिन करा, तोरे नाम 1 बीघा लिख देबे। पहिले बाबू सुना, जितना खेत बारी घर दुआर बाटे ना, हमरे नामे कइ दो, जौन पैसा रखे कुल हम्मे दे दे, और तार सेवा पानी बहुत अच्छे से करबे। सुना, सुना, हिसवा कुरवा ना तोहरे छतिया पे चढ़ के लेब और तोहार सेवा पानी कुछ न करब, तोका खाए बेर मारी न हो। तो का हम सेवा पानी करबे? हम उतारू नाही सेवा पानी करबे, समझा? तू तो करबे करबू, जिंदगी भर तोहार गुलामी बाबू बजाए बाटिन, तू सेवा पानी ना करबू, बड़की आई बाटू लल्ला बाबू निपोरी, बाबू निपोरी, कौन है हमार बाबू निपोरी ना हो, समझू? देख ले बाबू, या छोटकी के माना था ना। छोटको बड़को तहार दुनू जनी के हम कलाकारी समझ गए। तू से केवल हमार पैसा चूसे के चक्कर में हमरे हियाँ परी बाटू, नहीं आपन आपन रास्ता देख लेत जा। नहीं, बूढ़ा तार हड्डी चूस के चली गई, तो का सोचे तार से तार चमड़ा चूसी? निकरत जे हमरे घर में से। और सुना हमार बात, जब तू जिंदगी भर छोटकी के सब कुछ करा, जब छोटकी तोहार नाई भई, तो का करे हम तोहार होई? काल के जोन है पतोहू के लात मार के निकाल देबा, कोनो भरोसा नाई, ना है पतोहू के साथे जोन है सोइन जाबा, कहबा कि जोन है हम पतोहू के साथे रहब, पतोहू के साथे रहब। समझा? भले, भले, भले। एकरे वजह से घरे में अलगौजी कई दा, हाँ, आधा बाबू। आधा हमार, आधा अपन कई दा। हाँ। अलगौजी करबे? हाँ। तैं कितना हिस्सा जमीन लेबे? तू आधा। कितना? हाँ? आधा लेब। आधा लेबा? हाँ। आधा बा तोरे बाप के, तोरे बाप के नाम पे केवल एक बिस्सा जमीन बाटे बस। ऊंचे वाला खेत जितना बा कुल हम लेब। ना, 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 और नारे वाला ये ले। ऊंचे वाला हम लेबै, नारे वाला मार रहा ही। नारे वाला तू लेबू, ऊंचे वाला हम लेब। नारे वाला कहते ना लेबै। काहे ना लेबे रे? नहीं, नारे वाला ना लेबे। नारे वाला ना काहे ना लेबे? हाँ, बोल, आओ, हाँ, आओ, नारे वाला ना ले। नारे वाला तै लेबे। नारे वाला ना ले। बाबू, मार बाबू, देख लिया, झगड़ा करावत हा तू। ए, ए, छोड़ रे। छोड़। पातर के बाटे। देखा, पहले सुना, शांत रहा। ऊपर आधा होइ जाए, नारे के लगे आधा होइ जाए, आधा आधा सब ले लिए। रुक जा, दुनू जनी झगड़ा जिन करा, हम फैसला सुनावत बाटी। हाँ, सुनावा। 3 महीने हम तोरे में खाबै, 3 महीने तोरे में खाबै, जे हमें खियाए पहिनाए। कत्तई नाई, कत्तई नाई, कत्तई नाई, अरे बाप रे। 3 महीना अगर तू खाबा ना, हम सब भिखारी कंगाल बन जाब। हाँ। ऐसी अच्छा तू छोटकी के में रहा, वही के हम खा पिया। ना, ना, बाप बड़की आने में रहा ना, बड़की बहुत अच्छा अच्छा खाना बनावत है। रुक जा, सारे तोर बाप एक नाई हम। हाँ। खियोबे पहिनोबे नाई हम। नहीं। काहे भी? काहे से कोई जगह छोटकी के 10,000 रुपये दे, हम्मे नाई दीहे। तू दू जनी में बंटवारा चाहत हो ना? हाँ। अब भाई हम जात बाटी प्रधान के लिए, क्या होत बाटी, एक घरे में बाउंड्री मरवाई देब, आधा और तू, आधा और तू, हाँ? हाँ, हाँ, जा प्रधान निपोरी बोलाई लियावा, जेका बोलाए को, चाहे चकबंदी बोलाई दे, समझे? घरे में आधा आधा बंटवारा करवाई दे, पर्दा डलवाई देब, न तोहार मुँह देखब, न अपन देखाऊ। ठीक, ठीक। हाँ, जा निकला। आज यही वाला बात हो जाए के चाही। चला अंदर हो, चला। आवा। चला, जब प्रधान आई त निकलब।